गिरस नाही। ई कौने जनम के बदला लिए का तू लाई यहाँ बहिनी? हम तो खड़े खड़े कांपत है। कस घर है? अरे, तो जैसे भूते परेते के घर बहिनी, बहुत भुतहा लागत है। जिज्जी हो, बहुत मजा लेत रहो तू, कहत रहो हम केहू डराइत ना है, केहू बात से ना डराइत, आधी रात के तो बिल्कुल ना। चला हम जहाँ कहा आधी रात के चले चली, चला आई तो हाँ। अब तोरा गन्ना बढ़िया है, आधी रात कहत रहो हमका सवानी में लेहे चला, मझवारे में लेहे चला, मलहौना में लेहे चला, रखौना में लेहे चला, तो घुमाओ तो है कुलिन। चला, जितना सामान कहत रहो सब हमें याद है। हैं, अब देखा क्या यहाँ कितना बढ़िया कौआ बैठा है डारी पे, चमगादड़ उड़त है, सियार घूमत है, जानती नहीं है, ई केकर निशानी है? अखिया खोला, अखिया मूंदे से डर न भाग जाए। हाँ, नहीं बे तोहे कनम का कहे, हू, हू। पत्थर काटो नहीं के, कसर निकाले चाहे तोका आज एक रात मिली ही, और कोनो दिन ना मिला कि तोहार भला हुए जाए। हाँ, बताओ नहीं के, तो हियाँ रात के लाई, यहाँ आधी रात के उत्तर प्रदेश के जितना सामान है, सब खेत खलिहाने के नाव गिनावत है। हमार जीव ऐसे डरान बा कि अब हियाँ केहू निकल जाए, तो का होए, बताओ राम। दखिना हो, तोहार बोलती ना फूटती है। आज कौन चाउर आ चबाए है तू, हैं? खड़ी है ललका के पीछे, बोलती काहे ना? का वो तो आए तो तुमके न खाई, हम इनके खाई का? ए मोटका, दखिना भौजी कोनो गिनती हुआ थे? ना तो होत मोटका जिज्जी के, ललका जिज्जी के, तो दखिना का बोले? चुपाई मारे पाछे खड़ी न रहे, जौन कुछ हुए पहले तोहरिन दुइ जनिन साथे हुए, हम पीछे मजा लेबे ऐसे खड़ी खड़ी। हाँ, हाँ, दखिना भौजी, तू तो यस बोलते हैं कि जान पड़ता है हमरे दोनों जनी के ऊपर बम गिरे, तो तोहरे ऊपर छर्रा ही गिरे। अब तो बहिनी ओखरी मूड़ डारे ही, तो पहाड़वा गिनती थोड़ो करे का है। आ तोहरे साथ आई ही, तो नीक होए तो नीक, बेकार होए तो बेकार, सुखे दुखे के साथी तो है ही तोहरे साथी। देखा भाई, दखिना भौजी, डरावा ना, ठीक ठीक बोला, आवाज बदल के ना बोला, नहीं तो हमरे सब डराए जाब। हाँ, तो हमरे सबके करेज बहुत छोट है, छोट एकदम जीवा है। पहचान कौन? माथा काटो, एक तो उड़त के आवत है, हा, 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 हा करत है, जान पड़ता है जैसे भूत। तो के पूछता है, पहचान कौन? जान पड़ता है कौन बनेगा करोड़पति से आवा है। माथा काटो। हे ललकी, ये फुरे भूत है। अरे जिज्जी फुरे, हम तो जानबे नहीं भएन, हम जानी कोनो मनई आए भगवती काटा, कुछ ना गिरा, सोच सोच खड़ी हुआ। अच्छा तो तू ही बताइ दिया कि तू कौन हुआ? या तो तू हंस लिया और या तो तू बताइ लिया। मोटका जिज्जी हुआ तू ना, मोटका जिज्जी जानी थी हम, बहुत खून भरा है तोहरी देही मा, आज हम पीबे। देखा भाई भूत, हमार खून न पिया, खून पिए बा तो ललकी के पिया, दखिनहा पिया, उनके सबके खून नीक बा, हमार खून न पिया। लाओ ललका जिज्जी, लाओ दखिनहा भौजी, खून आगे किया जाए। देखा भूत महाराज, हमार दो जनी खून न पिया, हमरे सबके दोनों जनी मिला जितना खून होए उतना मोटका जिज्जी के अकेले निकले। हमरे सबके देह में तो खाली हड्डी न हड्डी बा, तुहे कौन मजा मिले? तुहे खून पिए बा तो मोटका जिज्जी के पिया, उनके देह में खूब खून है और उनका खून ओ पॉजिटिव बाटे, वो सबका खून दे सका थी। बोला मोटका जिज्जी, काव कहती हा तू? देखा भूत महाराज, ललका जिज्जी और दखिनहा भौजी के कहे न लागा। हमका मोटा के देखता, हम कमरा हो जात ही, हमरे खून में फुल शुगर है, हमरे खून में फुल डायबिटीज है, हमार खून टोटल यूजलेस है। ललका जिज्जी के और उनके सबके खून मीठा है, जितना मर्जी उतना पिया। देखा भूत महाराज, हम तुहे खून एक शर्त पर दे सकी थी, पहले तो हमें अपने मेहरारू से मिलाओ या तो हमें अपने बेटा या बिटिया से मिलाओ, तब हम तुहे खून दे सकी थी। ई भतार काटी अब काई कौन खेल खेले बा भूते साथे बताओ, ओकरे मेहरारू से काई बियाह करउबे बा कलुआ के मौसिया के, काई ओकरे बेटवा बिटिया के अपने घर ले चलबे बा। अरे भूत हो भूत, मने थोड़े हो तोरे घर के टहल करी। नाही मोटका जिज्जी, तू सही कहत हा, हम तोहरे घरे चलब और तोहरे घर के साफ टहल करब, बदले में तू हमका खून दिहू खून। हट भगवती काटे, खून, खून, खून। जा तीन पाँच करबा, तो तुहे डर में चभोर के मार डाला तुमका, हाँ? लाल, लाल रंग घोर के। आवे वाली है होली, चिंता ना करा, जौन बा, एक ड्रम लाल रंगे से भर के, और वहीं कहीं के उल्टा लटका दिए हम भगवती काटू नहीं के। आय, तोहरे सबकी वार जौन बा, यस होली खेली जात है, एक ड्रम में पूरा धइके चभोर दिया थियू। अहे भूत महाराज, उनकी वार तो यस खेली जात है ना, और हमें सबकी वार यस खेली जात है, तो देखते सुन के भाग बजानता। ऊ काहे दखिनही भौजी? ओ यस है ना भूत महाराज, इनकी वार जौन बाटे, लठमार होली हुआ था, जानता है, हुआ लाठी से मारा थे होली में, और जानते हैं, मार के आगे भूत भागा थे। अब तो लागत बा कि हमहिन का मंत्र पढ़ के भागे के पड़े। ये सब तो बहुत तेज हैं, पूरी दुनिया का डरवाए दई हैं। पानी बांध्या, आग बांध्या, नदी बांध्या, तालाब बांध्या, सब कुछ बांधे हूँ महारानी, करिया गोरिया बल राजा, फूलमती महारानी। बहुत मंत्र पढ़ता है वो तो, अब बता। बताई तोहार, तोहार सब मंत्र फेल कर दियो हम तीनों जने। आवा बहिनी, आवा ललकी, और जुट के एका मारा जाए देखा, ढिसुम ढिसुम बस सब फिर एकदम सब सही हो जाए, भागिन नहीं ये बताओ। अरे भाई हो, अरे बापा रे, अरे माई रे, अरे नानी हो, अरे नाना, अरे बस करा मोटका जीजी, मारू हमार सब आँख करिया होई गए। छोड़ दिया ललका जीजी, छोड़ दिया देखना भौजी, अब कहियो ना आउब तोहरे सवाने मा, जा, पूरा सवान खाली रहे, जस मर्जी तस गन्ना तूरा तू सबई, हमें जाए दिया, हाँ। बोल भगवती काटे बोल, अब फिर कहियो भी हमें सबके सवाने में, बोल, मारा तोहका बम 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 बम। अरे ललकी, लाठी गोली डंडा सबके मार सुने ही, ये भम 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 कौन मारिया? जा दखिनहा भौजी, जानती ना? अरे जौन काम ना मार के आगे भूत भागत है, ये वही मारिया भम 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 भम। ए बताओ, अब दोबारा हमरे सवाने में दिखाई ना पड़े, हाँ? अब दूसर एपिसोड ना बनावे पड़े तोहरे ऊपर, नहीं मार तो मार तोहार हम लीद निकाल लिया। अब हम तो तुहें एक झापड़ मारब, लील लेबा दाँत। अब हम तुहें मार मार के, मार मार के ना तोहार लाल कर दिया, तू कहूँ बैठे लायक ना रहबा भगवती काटू। अरे इतना मारू का कम एहसान किहू, अब जाए दिया, सब कुछ तो होइ गया, काऊ करो करम बाकी ना है ना, जाए दिया, अब तोरे सवाने में ना आउबे, बिदा दिया हमका। यस ना जाए दिया, पहले हमरे दर्शकन से नमस्कार करा, तब जाए दिया तुमका। नमस्कार दर्शकों।